अरे ए चंपा, अरे हम पोखरवा बाटेन, बोरिंग चलाइत बा हो, बड़ा सुनसान बाटे, केहू बाय नाई, केहू देखत नाई बाय। चली अउतिउ, बहुत दिन भर देखे नाई, यहीं मिल ली। हाँ, बहुत मोह लाग है तोहार। हाँ, रतिया भर सपना देखेन है, उठ उठ बैठत रहेन। हाँ, नाई, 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 मोटकी सोवत रही। हाँ, मोटकी बहुत जौन है गहरी नींद में सोवत रही, लेकिन हमरे रात भर नींद नाई आई। जब से तुहें देखेन है, तब से जान लो, ई जियरा कचोटा करत है तोहरे बिना। हाँ, यही बोरिंगिया बाटेन पोखरवा के लगा, अगर यही पानी चलाइत बा, हाँ, पानी बहाने आई गए हैं खेतवा में, अगर तू आइ जातू तो यहीं मिल ली तोहसे। हाँ, तुहें पकड़ के भेंट लीत। आज तो मजा आई जाई, मजा। हाँ, आज तो मजा आई जाई। केहू बाय नाई, सुनसान बाटे। हाँ, चंपा क बलाए ना, बही मिलब, मौज आई है, मौज। पूरा सुनसान है, केहू है नाई। हाँ, तो ई बात है। आजकल बड़के दादा तब्बे तो कहन कैसे सुधरी गए हैं, खेती बाड़ी देखत हिन, पानी वानी चलावत हिन, शायद रोज सवेरे उठ के चलाई हैं। ई होत बा, रासलीला रचावत हिन। अच्छा, चंपा के बलाए हिन मिले करती, चंपा से रोज ही मिलत हिन। अच्छा भय रहा कि आज हम झाड़े फिरे आए गए रहन और देख लिहन। हाँ, बलावत हिन, ला ही लुकाई जाई। अब देखी थे का होत है। हाँ, मोबाइल रखे हैं, वीडियो बनाए लेब और तब इनके बड़के दादा के पैसा मांगे में आसानी होई। बड़के दादा के तब ब्लैकमेल करब और तब पैसा दिहे, तब टिकिया फुलकी खाब। हाँ। कहाँ रह गइन हमरे चंपा चमेली? हाँ, अबहिन आइन नाई, का बात है? फिर फोनवा करी का? हेलो, हाँ चंपा, अरे यार, हम कब से इंतजार करी थे ई बोरिंगिया पे। हाँ, तू आयु नाई अबहिन तक। खाना परोसत हूँ? अरे खनवा अनवा बदवा म परोसिउ, चली अउतिउ, आपन चेहरवा देखाए देतिउ। जानत हू कि हम तोहार चेहरवा जब नाई देखित है तो हमार दिन खराब होइ जात है। हाँ, हाँ, तू चली आओ, चली आओ, तू चेहरवा देखाए देउ। केहू बाय नाई, अबहिन सुनसान बाटे, नाई तो केहू आई जाई तो गड़बड़ाई जाई, तू चली आओ। मजा आई, मजा। हाँ, फोनवा फिर कइ दिया ना, आवत ही चंपा। आज तो मजा लइके रहब, हाँ, आज तो मजा लइके रहब। अरे मजा लेव दादा, बड़के दादा मजा लेव। अरे कल्लू के नजर से केहू आजकल बच पाए है? आय, केहू ऐसा में भला? ये गउँवा जवरवा में केहू बाय कि जे कल्लू के नजर से बच गए? आय, हमार तो ये रोजी रोटी में ब्लैकमेल करके खाए के, मौज उड़ावे, गुच्छा उड़ावे। अरे कल्लू दादा से केहू बच पाए है? अरे बड़के दादा, हम ही लुकाए जाई तो, आवे तो देव। आई गयो चंपा, आई गयो। हाँ, अरे रतिया भर मा जियरा कचोटत रहा। हाँ, केहू बाय नाई सिवनवा में, ई नाते तुहें बलाए लिहेन। हाँ, ऐसे तू आए के हमसे रोज सबेरवा मिल लिया करो, तुम्हारा दिना बहुत अच्छा निकल जाए। हाँ। हमरो जियरा बहुत कचोटत है हो, जब से तुहें देखेन। कचोटा, कचोटा, अब हम ही वीडियो बनाई थे। हाँ, तब दोनों जनी से रुपया लेब। हाँ, ब्लैकमेल कई के, तब टिकिया फुलकी खाब ना। मिलो दोस्त, मिलो। वाह रे बड़के दादा, वाह, गजब के हो तू। तब तो कही कि सवेरे सवेरे इतना कैसे बड़े बड़के दादा नीक होई गए बाटिन। आजकल बोरिंग पे पानी चलावे आवत हिन पोखरवा पे। हाँ। दो दिल मिल रहे हैं मगर चुपके चुपके, सबको हो नहीं रही है खबर, केवल कल्लू को है खबर। दो दिल मिल रहे हैं चुपके चुपके। का हो बड़के दादा, ई कुल का होत बा? तू कहाँ चंपा? अरे कुछ दियो माल पानी अब, हाँ। अरे दादा हो, अरे राम हो राम, कलुआ आई गए, कलुआ आई गए, ओका 100-50 दे के ओकर मुंह बंद करवाओ, नाहीं तो गांव भर में डंका पीट डारी, बदनाम कर दी, मुंह देखावे लायक नाहीं रहब, मुंह देखावे लायक नाहीं रहब। ये कल्लू, नाही हो, ऐसे हम आए रहन और यनहू चंपा आ रहन, कहिन कि ऐसन है कि हमरो खेतवा में पानी चलाई दियो। हाँ, कोनो ऐसन बात नहीं, तू मर्दे हमेशा गलते नजर तहार रहत है, लेकिन तब्बो तू हमार लड़िका समान हो, जौन कहो तुहें खर्चा बर्चा दे दी। हाँ, और उल्टा सीधा बात यहाँ वहाँ ना फैलाओ। हाँ। अरे बड़के दादा, हमार नाव का हुआ बताओ, जानत हो ना? कल्लू, कल्लू, ये गउँवा जवरवा में केहू हमरे नजर से बच पा है कि तू बच जाबो? बताओ तनिका, केहू बच पाए बाटे? हमार ये रोजी रोटी हुए, हाँ, हम लोगन के तारा करी थे और ये के हम रोजी रोटी खाई थे, फुल्की, टिकिया, समोसा, बर्गर, ये कुल के खियाई है? तोरे लोग बचे से तो खियाइबो, हैं? लैला मजनू, हैं? लैला मजनू मेरे बात रहा तो ऐसे हमें तो भाई खियाही परी। हाँ, बहानाबाजी ना करो, हम केहू से नाई कहब, हमें पैसवा मिल जाई तो हम केहू से कुछ कहब नाई। हाँ, बस इतने बात है। अरे कल्लू, तू हमार पटबचना बेटवा समान है, हाँ? तुहे हम रोज देब मिठाई खाए खातिर, लेकिन बाबू तू केहू कुछ कहा ना। हाँ, और का, हम लोग कुछ करत थोड़ी ना रहन। उ तो ऐसे जात रहन रहिया, मिल गइन, बतवाए लागेन, लेकिन समाज गलत समझत है ना, केहू कुछ कहा ना। अरे नाही चंपा, हमहू कुछ थोड़ो कहित बाटे तुहे। कुछ केहू के हम कुछ कहे ना है, बताओ। अरे हमरो पेट होए, हाँ? हम ऐसे खाइत पीत है, हम सबके ताड़ा करित है, एहर ओहर, हाँ, कि लैला मजनू मिला जिठू, हमें कुछ दिए, हाँ, तो पैसवा हमें दिया दियो बड़के दादा से, हाँ, जो तोहरे हुए तुहू दे दियो, हम केहू कुछ नहीं कहब, हाँ, रोज आओ मिलो, हमें का करे के, रोज हमें रुपया दियो। ठीक है, ठीक है कल्लू, तुम पैसा ले लो, हाँ, और किसी से कोई बात मत करना, हाँ, कोई बात मत करना। देखो हमार भाईजान, आज के व्यवस्था होई गया ना, टिकिया फुल्की, समोसा, बर्गर, चाउमीन, हाँ, आज की व्यवस्था कर लेना। ऐसा हम घूम घूम के लैला मजनू लोगन के खाली पकड़ित है, हाँ, हमारी ये काम हुए, हाँ। कोई नहीं बच पाएगा बाबा, कोई नहीं बच पाएगा, मेरी नजर से कोई नहीं बच पाएगा।